तुझे देखूं तो ये जाना सनम, यार हुस्न दीवाना सनम। भैया जय राम, राम राम, राम राम। और ठीक है मानिक भाई? बढ़िया है प्रेमी जी, और का हाल है भैया? और बढ़िया है भाई। अच्छा, और का समाचार है घर? सब ठीक है, खेती बारी देखता यह भैया, आलू सालू सब जौन है लहरात है। चला ठीक। सरसों फुलाइ गई है, खेती बारी लड़किया बाला सब ठीक ठाक है भैया। चला ठीक है, चाही भैया। यार, तोसे एक ठीक जरूरत रही मानिक भाई। बतावे भैया। जरूरत ही रही। हाँ। कि गौना के एक ठी साथी हैं। सरगना, सरगना कहत ही। अच्छा, अच्छा। उन्हीं के यार एक ठी शादी करावे के रहा है, बताएन कि जौन है यार एक ठी लड़की तैयार है। अच्छा, उनके बिटिया के? हाँ। अच्छा। तो कहूँ कायदे के अगर लड़किया होत तो बतौते चले होत, देख लीन जात, इतने समय कामो धंधा खेती में नहीं रहा। भैया, अगर आज खाली होते तो यही कहीं जात ही भातो बा, वही बगली एक गाँव बा। अच्छा, अच्छा। तो हुआँ एक जने के हम देखे यही। हाँ, हाँ। और लड़का बहुत एवन का है भाई, और उनके कारोबार बढ़िया है। और अच्छा, कुंडा के पास जौन बतावत रहा का एक दिन? हाँ, तिलौरी, तिलौरी। हाँ, हाँ, हाँ। तो अगर आप जौन है तैयार होते तो चली होई नहीं। चला है फुर्सत है यही मानिक भाई। ठीक है, आओ चलो। चला देख लीन जाए। हाँ मैं भाई। हाँ भाई, मौका अच्छा बाटे, समय है, अच्छे समय पे भाई मिली गया। नहीं भाई, हम अब कहे अपने भाई पास टाइम रही है भरपूर। हाँ। हाँ। नहीं, नहीं, ठीक है। हाँ। भैया जय राम। राम भैया। भाई राम राम, राम राम, राम भाई। राम। का हाल चाल? पानी वानी ले आवा। बाबा राम राम। राम राम, राम राम साहेब। बैठा भाई। लड़का पानी ले आवा। अरे राम। पानी ले आवा जल्दी। और कक्कू भाई का हाल है? और सब बढ़िया है भैया। बहुत दिन बाद दिखाने ना आप। हाँ, अब घूमत टहरत रहित भैया, ऐसा धंधा ही है। तो वह भैया हमार बहुत प्रेमी है, तो एक दिन मिलेन, तो वह लड़कवा के जिकिर एक जने करे रहेन ना आपके। हाँ। तो आज भैयो बताए रहेन, दो तीन दिन पहले बताए रहेन। हाँ। तो आज खाली रहे तो हम कहे आवा चली घूम ही आई। बरैला वाले प्रेमी जी अटेन का है? के भैया? हाँ। हाँ, हाँ, भैया के नहीं पहचाना। पहचाने, पहचाने। हाँ, हाँ, तो वह एक जने प्रेमी जी बतावे रहे। पहचाने थे। हाँ, हाँ। वही बरैला वाले। हाँ, बरैला वाले। तो इन्हीं के एक प्रेमी मनई यहाँ भैया, उन्हीं के एक लड़की रही। तो वही के लड़का बरे जौन है, हमहिन भैया है, हम कहे यार चला पहले देख समझ लीन जाए। हाँ। बातचीत होइ जाए। बहुत खास मनई आपन रहेन है भैया, कहे लागेन कि जौन है तने से आप टहलत है, घूमत है, देख ली है, हिसाब का घर होई तो बताया, तो वह हम लोग कहे कि चला आज मौका मानिक बढ़िया बा, देख लीन जाए। सही है काम। आए बिना आए गए घूमे टहरे थोड़ी घर बैठे। तो ले पनिया पी ले। ले, ले भैया पिया। आप लोग पिया ना थोड़ा सा। ले, अरे ले, आप ले, आप ले, आप ले। पी ले, पी ले। भैया ले। आप लोग पिया पहले। नहीं पी ले, सबको पिया। ले, ले, आप लोग पिया। पिया, पहले पी ले। हाँ, अच्छा, अच्छा। तो लगभग कितनी खेती बाड़ी पड़ी? आज 100 बीघा है। 100 बीघा पड़ी। अच्छा। गाड़ी ओड़ी खड़ी होत है, तनी और खरीद लेवा जाई, अबे काम है। अच्छा, अच्छा। बात चलत ही है, सही मिले जमीनों में। लेकिन यार फेंकू भाई, एक बात हमरे ई समझ में नहीं ना आवत कि यार जेकरे 100 बीघा खेती बाड़ी बा, ओकरे घर में तो इतना मिले जुले आवे कि 100 फेरा चाह बनावा। बात तो सही कहा। और ओकरे बाद इतना कपड़ा उपड़ा धोआवे लागत ही कि लड़की धोते कपड़ा और साना बेले में परेशान रहती, जेकरे बड़ा परिवार है, 100-100 बीघा खेती है। हमरे ख्याल से तो ठीक न रही भाई, लड़कियां परेशान हो जाही। भले इनके खेती बाड़ी बहुत ही है, लेकिन काम धंधा बहुत पड़ी। भाई, अब भैंसा वही सी है, 15-20 ठी है। रिश्ता बराबरी में हो तो भाई। सही कहा था। लड़की ना सफर पाई। भाई देखा, बड़ा काम है। उनके ज्यादा से ज्यादा 4-5 बीघा खेती बाड़ी है। और लड़की इतना बड़ा भार संभाले नहीं ना। अगर शादी कई दिन जाई, तो पता लाग, बताओ तो है, 15-15 ठे भैंस के है, गोबर बहावत भरे में चुक जाई, साले भरे में। हाँ, भैया। हैं? अब काम ये करती काम चाहिए। ज्यादा नहीं करे है, कहाँ कर पाई? नहीं, लड़की काम करत उरत चाही। फेंकू भाई बतावे कौनो होय तो। अब भैया का बताई यार, देखा जौन है हैसियत के अनुसार सब कुछ होत है। तीन चीज और जरूरी होत है जिंदगी में। शत्रुता करे केहू से, दुश्मनी तो बराबरी के चाही। शादी करे चाही तो जौन है बराबरी के चाही। हाँ? और दोस्ती करे चाही तो बराबरी के हो चाही। अगर बराबरी के न करबे, रिश्ता छोट बड़ा कर लेबे, तबो घमंड आ जाए, रिश्ता बराबर न चली। ना चली। भाई, वो दरार आई जाए। आ दोस्ती, हम तोहका अपने दुआरे बहुत खियावा स्वागत करता है, हमरे दुआरे जाए छूछे पानी न जुहाए। तो बतावा, कहीं बतावा, हमार स्वागत ही नहीं भाई। हाँ, यही बरे शत्रुता, मित्रता, दोस्ती सब बराबर का होत है। हाँ। इसलिए आप बड़ा किसान है, बड़ा काश्तकार है, पटरी न खाई भैया। अब हम लोग चलब और कहूँ फेंकू भाई चला और कहूँ दूसरी जगह देखा जाए, ठीक है ना? ठीक है भैया। चलो, ठीक है। चले हो? अच्छा, राम राम। जय राम भैया। राम राम। हर हर महादेव, जय भोलेनाथ की। बोलो सांचे दरबार की जय। भक्त भगवान की जय। ढेर दिन होइ गए, चली देवी माई के आज दर्शन कई आई। ससुर काम धंधा फुर्सत न मिली जिंदगी तक। ओहो, जय माता दी, जय माता दी, जय हो। अरे भैया, भैया। राम राम, राम राम, सीताराम, सीताराम। आज तब भोलेनाथ के दरबार में आप दर्शन दे दी है। हाँ भैया, घूमते टहरत रहे कि हम कहे जौन ना कम से कम मैं अब जौन मालिक बनाए हैं, उन्हों के दर्शन कर ली भाई। धन्यवाद है, मनुष्य तन बड़े भाग से मिला है भैया। हाँ। अगर खेती बारी से फुर्सत पावे तो 10 मिनट, 5 मिनट, हाँ, 10 मिनट समय दे चाहे समय दे चाहे प्रभु के दरबार आटे भैया। ऐसा का तन जल्दी मिले के नहीं न भैया। नहीं, नहीं भैया। 84 लाख योनियों में भटकने के बाद मिला था भैया। फिर भैया। हाँ। तो आपसे यार एक बात भैया माने के करे के रहा है। ओह दिना जौन रिश्तवा आप बतावत रहा है। हाँ, हाँ। उ वाला रिश्तवा तो मान ले समझ से बाहर रहा है। अरे भैया, आपको जौन बताए रहे ना, हुआं से चला तो एक रिश्ता और सोचे ही। हाँ। और बड़ा बढ़िया लड़का है भाई, काम धाम, काम कमातू तो है। हाँ। और बढ़िया खुश रही उनके बिटिया, जान ले भाई, हमार बात माना, आवा चली हुआँ। तो चला भाई, हम तो तैयार ही, ऐसा कौनो बात नहीं ने। हाँ। तो जाना भैया। हाँ। हाँ, तो चला एक रोज हो जाई। हाँ। और भाई मालिक लिखे होए तो रिश्ता पक्का ही समझा। सही है भाई, हाँ। मनुष्य का काम आटे कर्म करना। और का? फल देना ऊपर वाले का काम। ऊपर वाले का काम है भैया। अरे अब हम चाहे भैया कि ओकर दुइ के रिश्ता जुड़ जाए, इससे अच्छी कौन बात है? भैया, यह दुनिया से गए के बाद दुनिया में लोग चर्चा करत, तब फलाने भैया रहे ने का, हाँ। कौनो काम कहा जात रहा, इनकारत नहीं रहे। हाँ, हाँ। हाँ, तुरंत कहूँ जाए के रहा, रिश्ता के रहा, दुख बीमारी रहा, आदमी तुरंत पहुँचत रहा। हाँ, हाँ। भाई, इतने तो है यार, हमसे केउ कुछ कहा तो हमसे नाही नहीं। ये होत यार, यार, अपने से केउ का काम बन जाए, ऐसे अच्छा चीज का हुआ। सही है। भैया। अरे भैया, एक चीज है, परोपकार से बड़ा इस दुनिया में कौनो धर्म ही नहीं ने। नहीं हो, कुछ नहीं। धर्म तो अनेक चार प्रकार के बनाए दे हैं, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, लेकिन मुख्य चीज वही आटे माने भैया कि परोपकार से बड़ा कोई धर्म नहीं है। समझा था? नहीं, नहीं। हाँ। भैया, इ लोगन का अब मनुष्य जीवन से बड़ा कौनो और तन योनि का महत्व नहीं है, जितना बड़ा एह तन का महत्व दीन है। हाँ। तो चला चले हो फिर डायरेक्ट यही लागे, चला मिला है, चला चली उन्हीं के लोग के दुआरे। हाँ, चला हो जाए। हाँ, हाँ। अगर जम जाए रिश्ता तो बहुत अच्छा है। चला ठीक है, आवा। ठीक है ना? आवा चली। चला ठीक। आवा चला, देखा जाए। चलो भैया, फुर्सत है, देख लीजिए। फेंकू भाई, राम राम, राम। जय राम, जय राम। आओ भैया। जय राम काका। हाँ, और हाल समाचार भैया? और सब बढ़िया है काका। बढ़िया है। हाँ, हाँ, बढ़िया, बढ़िया। ढेर रोज पर दर्शन दिए। का करी काका, जिंदगी ऐसी है कि हमका दौड़ते ही भागत बीतत। भैया, पानी ले आ, पानी ले आ, बाबा रे ना आया। ठीक है, चार घरे कमाने। हाँ, चार लइका। हाँ भैया, इसी समय सब भैंस गाय राखे होबे हमें। हाँ, भैंस गोरू रखे ही भैया, कुल लगेना वहाँ है हमा। हाँ, हाँ। घर से जल्दी निकरे के समय नहीं मिलत। हाँ। सबसे ज्यादा तो 2 घंटा खोआ मलाई में लाग जाता सुबह से। हाँ, भैया, एक ये एक ड्यूटी में आता है। हाँ। सवेरे उठा, गोरू गोबगारी करा। ला काका, पानी पिया। हाँ, ला पानी वानी पिया भैया। ले आ भैया फेंकू। हाँ, हाँ, ले, ले भैया, ले पिया। ला पानी वानी पिया भैया। और हाल समाचार? और सब ठीक है काका, ठीक है। सब आप लोग के पुरनियन के दुआ है भैया, ले। अरे ले, ले, अब ना हम पी बैठे। अच्छा, अच्छा। कैसे इधर आज बहुत दिन बाद दर्शन देहेन आप? ऐसा है भैया, फेंकू भैया हमार बहुत प्रेमी मनई है। हाँ, प्रेमी जी। हाँ, प्रेमी जी। तो इनका एक जने बहुत खास मनई है भाई, तो उन्हीं के बिटिया रहे, तो वही के रिश्ता के बातचीत करत रहे, तो वह हम तो अउते ही जात रही थी। हाँ, हाँ। तो आपो लोग एक दाईं जिक्र करे यार, तो वह इनका हम कहे आज खाली नहीं आवा, चली होइ जाए। हाँ, देख आवा जाए। हाँ, हाँ, भाई, अपन बातचीत होइ जाए, देख सुन लिया। वो भाई आए भैया। ठीक है, और? और सब मजे में है भाई। तो लड़किवा का करती है? लड़किवा पर पढ़ाई करती है, आपकी 11 में है। 18 साल हो गया कि नहीं? हाँ, आपके 19 है वहाँ भाई। शादी के योग्य हो गया है। अब पढ़ाई माने बाद में, थोड़ा बाद में शुरू करे ने पढ़ाई। पढ़ाई बाद में शुरू किए। हाँ, हाँ, ऐसा है। हाँ, घर के आदमी 11 का रहा कि मतलब 11 में 18-19 साल का माने होइ गई बाटे, तो मानी पढ़ाई में थोड़ा रचका। ये काका, आप लोग का समय चली गए, डायरेक्ट 1, 2, 4 पढ़त, अब तो एक में पढ़त पढ़त 3 साल से एक ही पढ़त। हाँ, हाँ, बढ़िया, सही कहा। एलकेजी, यूकेजी, तो एक ढेर समय यही में बीत जात है। काका। नए युग का शिक्षा दूसरी तरह है। हाँ। पहले डायरेक्ट कक्षा 1 में चला जात रहेन भैया। अब क्यों भैया, पहलवा एक चीज और रहा हो। पहलवा मुट्ठी से नाप लिए। लड़की उन्हें देखे तब कहे, "हमार लड़किया इतना बा, हमार बिटिया इतनी बा।" हमार लड़कवा 11 मुट्ठी बाटे। हाँ। ओतने पर आज जमाना बदल के कहे, लड़की देखब, लड़का नहीं। पहले रहा यार, केहू लड़की देखे नहीं जात रहा, डायरेक्ट रिश्ता वैसे होइ जात रहा भैया। ये भैया तो बात की कीमत रही, अब तो देखत आ, देखत सुनत आ, तबो बात की कीमत कहाँ करता? हाँ, अब तो देखे पर तीन कोरसा कूद जात है कि हाँ, काका। सब भगवान की माया है। तब सुने कि आपके पास एक ठी लड़का है, वही सथिवा के जौन हमसे कहे रहा, हम कहे कराए दे, ये नहीं फेंकू भाई, चाचा भाई कहे चला अपने यार दोस्त के पास आए, उनके हियाँ भैया, जाए, यहाँ जाए। तो एक फेवर में मुला रही का कि खेत कियारी थोड़ा कम बाटे, 5 बीघा बाटे, और लड़का ओकरे छठ यहाँ छा भाई यहाँ। अच्छा। अच्छा। मतलब नाती आपके छठ यहाँ। छठ यहाँ। तो मतलब एक एक लड़के के पाँच पाँच? हाँ, पाँच पाँच, हाँ। पड़ता, पाँच पाँच। पाँच पाँच। अच्छा। ऐसे पड़ी। चला ठीक है, आज के जुग में यह अच्छा होत है। हाँ, लड़का अपन कि लाइन से रहे। लड़का गजेड़ी, शराबी, जुआड़ी न रहे, घुमंता, मेहनती रहे, चाहे कमे रहे। नहीं, नहीं, मेहनती तब तो बीत जात है। मेहनती तो यहाँ है। हाँ। लड़का मेहनती यहाँ, कौनो उस लंद फंद वाला नहीं ना। कायदे से माने खेती बाड़ी देख लेते हैं, हाँ। अपन पढ़तो लिखत हैं, सब बात है। भैया, घर की जिम्मेदारी अब से न उठे हैं तो का मुँह पर का? हाँ। पहले से अगर जिम्मेदारी लड़किया उठाए रहत ही, तो बाप वो भैया खतम हो जात ही, महतारी वहतारी दिक्कत नहीं पड़त। नहीं, नहीं भाई। अब आकस्मिक कभो काम न कराए रहा, तो खतम हो गया, एक्सपायर हो गया, हाँ, हाँ। तो लड़किया के चौन्हा गुल्ल हो जात, तब ओकरे कहाँ समझे नहीं। कई पही, फिर वो संभारी न पही। हाँ। सही है, सही है काका। तो भैया कहूँ बाहर गए हैं बच्चा? नहीं, बाहर नहीं गया। हाँ। माने बाहर नहीं गया हम, माने कहूँ बाजार गए हैं। बाजार। तो चला ठीक है फिर तो भैया। चला फिर बाद में समझा जाए तो फिर बतावा जाए। चला ठीक है। हाँ, ओकर उनहु से तनी से हाँ, उनहु से तनी आपन बातचीत कइ लेही काका। बस समझ बूझ ले, तब ओकरे बाद। हाँ, तो फिर हमार आपके जौन है आगे बात बढ़ी फिर। बढ़ी। तो भैया चला जाए फिर? हाँ, हाँ। चला ठीक है काका। ठीक है। जय राम, जय राम, जय राम भैया, जय राम। हाँ, चला ठीक है। आवा चल भाई। नहीं तो चलत रहा तब बात हो आगे। हम तो बात कर। हेलो, मानिक भाई, हमार विचार है, उनसे पूछ लेई, भाई से देखे कि ऐसी ऐसी बात यह भैया, हाँ, उनसे बात करके बताए दे भैया कि हाँ, हेलो। हाँ, हाँ। अरे भाई, फेंकू भाई बताए रहेन है, गए रहे रिश्तवा में, लेकिन बतावत रहेन उनके चार पाँच ठे लड़किया हैं और खेतिया बतावत रहेन कि कम यहाँ है, पाँचे वो बिस्सा परी, का विचार है? हाँ, अच्छा, चला ठीक है, फिर हम लोग तलाश करब 2 बीघा वाला, तब ये रिश्ता ठीक होई। भैया मानिक। हाँ भाई। का वो कहत है कि यार कम से कम 2 बीघा तक अगर लड़किया के पीछे रहे, तो ज्यादा बेहतर है। हाँ, ये खेतिया कुछ कम परत है। उन्हों कहा ठीक है भाई, महंगाई है, इतने में चार पाँच भाई हैं। हाँ, कैसे बीती? केहू के बिटिया होए भाई। हाँ, आजकल हर शादी में 5 लाख, 6 लाख है। बतावा, शादी करे के होई, कहाँ से वो करी जब करीन नहीं न कौनो, न सरकारी नौकरी बा, न वो तो तनी अच्छा न पड़े। चला ठीक है, फिर बताई और कहूँ। हाँ, चला तलाशा तो बताया, ठीक है। चला ठीक है भैया, फिर चलता ही, हाँ। हाँ। फिर मिलत रहा इससे। साथियों, फेंकू जैसे अगुआ मिल जाए तो दिन भर की समय भी बर्बाद होती है, पेट्रोल भी और समय भी। तो साथियों, अगर कहीं भी आपको रिश्ता करना है तो निवेदन बा कि फेंकू जैसे अगुआ मिल जाए तो आपका बोर देही। आपसे निवेदन है कि आप स्वयं जाके कितने लड़के हैं, कितनी खेती बाड़ी है, कितना लड़का क्या करता है, खुद आप जांच परख के रिश्ता करें, ताकि भविष्य में शादी होने के बाद कोई दिक्कत पैदा न हो। बहुत से रिश्ते झूठ के कारण छूट जाते हैं, इसलिए आप लोगों से निवेदन है कि आप लोग स्वयं आत्मनिर्भर बनिए और स्वयं अपने कंधे पे लेके बंदूक चलाना सीखिए। यदि वीडियो आपको पसंद आए तो आप लोग इस वीडियो को लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब ज़रूर करें। धन्यवाद।